खा रही हो? हाँ। कैसे लग रहा है आइसक्रीम? काले के हाथ डिबिया रान बताई, कहाँ रहा? लग कैसा रहा है? ठीक है। नमकीन। लल्लन टॉप? हाँ? हाँ, लल्लन टॉप लग रहा है। कहाँ वीडियो बना रहे हैं? दिन भर में कितना खाना खाती हो? चलो भाई, अब दीपक भाई जाए। एक बार, और दिन भर आइसक्रीम मिलेगा तो 10 बार। आइसक्रीम तो देने वाला आपको मिल गया है। कहाँ है आइसक्रीम देने वाले भैया? हेलो, इधर आइए थोड़ा। इनको आप आइसक्रीम खिला रहे थे? हाँ, हाँ भैया। काहे बरे भैया? का तू का करबे भाई? दूसरे के मेहरारू बहन काहे बरे ऐसे करते हैं? तोसे कौन मतलब बा भाई? पागल आ का, एसडीएम वाला इसमें केस सुनत है ने? अरे एसडीएम हो अपने घरे, त हमहू एसडीएम बनाई दिया, हम ना एसडीएम न बनाई दिया। अरे यार, ऐसे केहू का अधिकार, वो सात फेरा लइका आई, यही जानता सात फेरा लाइके उसी का, उ सरवा कलुआ सारे को अपन समझाई, हमसे क्या मतलब?